मैडम, जिगरा से बड़ा हथियार ना होई, कबूतर से बाज के शिकार ना होई। हाँ, हाँ, ठीक है, ले अइबे। 5 वाला बिस्कुट ले अइबे, नमकीन ले अइबे, आ एक पैकेट दूध ले अइबे 5 वाला। आई, ई कलवा का कहत है? केउ नेवतहरी आवत हिन का एकरे खिया? ठीक है, कचवा दिया तो यू ले अइबे कही था एक चक्कर। हे कलवा, हे सुन, सुन भैया रे, हियाँ आओ। का हो बड़की अम्मा, बहुत देर हुआ था अम्मा। आओ हमार बच्चा, सुन ले तनिका, हमारे एक ठो सौदा लाई दियो। का हुआ बताओ? हे भैया, तोरे खिया केउ आवत है का? हाँ, आवत बाटे, हमरे भैया के बियाहू आवत है, देखा है बियाह। अच्छा, अच्छा। जिनकर बियाह आवत है, देखा है? हाँ, उन्हीं के बियाह आवत है, देखा है। देख वख लिहिन ना फोटो वोटो में यहाँ, तो आज आवत है तय करे दिन उन धरे। अच्छा, तहार अम्मा तनका भर बताइन नाय। का करे अम्मा हमार बताइ दिए, यहाँ से बे उसकाइ दिए थे बियाह जे तुरंते जान जात है तैसे, यही से हमार अम्मा केहू से बताइन नाय अब की। अब अबहियो ना बतइहैं अम्मा हमार केहू से, जब तक बियाह तय ना हो जाई भैया के तब तक। अरे ना, ना, वो तो ठीक है भैया, का खत्ती बतावे। हाँ, तो यही से नहीं बतइहैं ना अम्मा हमार केहू कहिया। ठीक, ठीक भैया, जाओ। ला सौदा का लावे के है? कुछ ना भैया, मंगवावे रहा शैम्पू तो छुट्टवे नाई है। ये लियो दादा, लुकवाई लुकवाई बियाह गवन तय हुअत है। अरे जब यही में जमाना आइ गवा है कि अपने आपन से तय कइ लिया, तब ऐसे हुई अब। हेलो, हेलो, दीनानाथ मेहरारू, अरे बहिनी तनिका हियाँ आवा हो। का भवा जिज्जी, कुशल मंगल तब है हो? अरे हाँ, कुशल मंगल है हो, जल्दी अइबो तब बताई वही लागे। अहिरे बहिनी, अरे हियाँ आवा हो। ठीक है जिज्जी, रखा फोनवा दे दिए उनका, तैसियात है, आइत है हम। ठीक, ठीक, तुरंत ही ना आवा, बहुत जरूरी है, जान लियो तना तू। लियो तू, लियो तू, चुप्पा चुप्पा बियाह तय कराओ, जा तहार तय होई जाए त हमरे गदवरी में बार नाई, तू मोटका के पाले परी हो, या नाई तो। अरे एक टोकारी बताइ दिया होती कि मोटका जिज्जी बियाह तय करे थे लड़का का, त का हम लूट खाए ना लेते हम तोरे समधी का, तोरे लड़का पतोहा कहिया। लेकिन हुआ ले हम सब चोराइ चोराइ बियाह तय हुआ था, तब तय हुई तुम भगवान ही जनी है। का हो जिज्जी, का इतना आफत में बलाइ लिहू? गोबर सानत रहन, हम छोड़ के भागन हुआ से नी। अरे जनबा तो तुहिन कहिया बहिनी आफत लागी, जब पीठ पीछे यह मेर हुई तो। जानत नाही हो, भगवाने मेहरारू बियाह तय करथिन, आज लड़का के आवत है दिन तारीख धराए। तुहू जानू एक्को टकारी तोहरे कान तक भनक परा। कब हो बहिनी जिज्जी? अरे उ त हमहू ना जनतियन। हई लड़कवा जात है चिल्लात, नमकीन लावे के, बिस्कुट लावे के, दूध लावे के, फलान लावे के, धमाक लावे के। त उ त हम गोहरायन, हम कहन, "हियाँ आ भैया, तब आवा बहिनी।" त हम कहन, "भैया का करे जात है दुकानिया पे, हमार सौदा लाए दिया।" कही, "बड़की अम्मा जाइत बाटे, आज हमरे खियाँ बर देखुआ आवत है।" त हम कहन, "क्या है बच्चा?" त कहिन, "हमरे बड़के भैया के देखा आवत है, देख देखाई होई गवा, खाली दिन तारीख धरे के है।" ये हमार जिज्जी रिंचो भर खबर नाई लाग है। उ तो लीपा सैता जात रहा घरा। तब हम कहन कि काव बाटे आज। हाँ, अरे हम जाई बसंत पंचमिया खत्ती लीपा जात है। अरे अतना लायदार तो रहबे किन के त्योहार का लीपे में है, जब लड़कवा कहिया करे खाए तब का करे अब। अब बताओ जिज्जी, ऐसे ऐसे बियाह गवन तय कई लिया है। अरे जइहा बड्ढारा रहे वइहा सबका बतावे। अब जुग नाय बाकी है। अरे केउ लील ना लिया तो बहिनी केउ रस्ता में मइहा। नाही तो चिंता ना करब, अब जब घर तक बरदुखा पहुँच जइहे इनके तब कहो। तब वही करही का चाहिए जी, जब वही खत्ती तू लुकवा छिपियावत हो हमसे सबसे, तब वही करे। अब हमें सबका कहू ना पाई है कि बताई रहा बहिनी कि जानते हैं कि आग लगाई दिहन हम, हैं? ना तू हमरे तक कब्बो बतिया पहुँचायो, ना कब्बो हमें से का बतायो, त कवन मुँह लेके कहबो कि कैंसिल करू तू सभे? नाही तो वही करे खे आज। बैठो यही, यही चौकी पे आओ बैठो, चाहे कुर्सी बैठो, चाहे यही छज्जवा बैठो, तब आज बताई वही लगे हम। ना ठीक है जीजी, आज हम जाबो ना कर बिना कैंसिल करवाए। रस्ता पूछ ले मेहररुआ बैठी बारी नहीं आते, तब चलो ना तो केउ दूसरे घरे पहुँच जाओ जाए के। अब हम का बलकारी मेहररुअन कहिया, कहूँ गलत समझे मारे पीटे लागे, दूसरे गाँव जवान में आयन है। तू पूछ लो कह दे बहिनी उनके झिनकन खिया के रस्ता कवन हुए। हे बहिनी, झिनकन खियन के रस्ता बताई दियो। के कवन झिनकन भैया? अरे दुकान उकान खुली है बहिनी उनके खिया, उन्हीं खिया जाए के हम्मे। अच्छा अच्छा, हे रे झिनकनवा पूछथिन। अच्छा बहिनी, कौनो काम रहा? कुछ ठनो तो नाई है उनके खिया। अरे नाही बहिनी, आन है लड़का देखे हो। अच्छा बहिनी, बड़के लड़कवा कहिया? हाँ बहिनी, वही देखे आने बियाह कइ देबे, मतलब देख सुन लिहन सबे फोटो वोटो में यहाँ। आज जाई थे देखे, और घर दुआर देख लिया, एक दिन तारीख धइ दिया, तो दिन के हमें घर रस्ता बताइ दियो। का काव कहत हियो बहिनी? कौने झिनकन का तू कहत हियो? अरे उन्हीं का कहित है बहिनी, जेके बिहावा देखे जात हू। तोसे बताइत है बिटिया, जिंदगी नरक होई जाई, का जाने रहो। हाँ, नाहीं तो, अरे, ई तो कहा भगवान के दया कि तुहे हम रस्ता में मिल गयन। ना तो बिटिया जिंदगी रेगा कइके धइ देतू। एक करम नाई बाकी है बहिनी कि एक करम बाकी है। दारू, सिगरेट, बीड़ी, गांजा, धतूरा, यक्को करम बाकी नाई रहत है। रात का 2-2 बजे ताश खेल खेल आवत है लड़कवा बड़का उनका। तब वही तो कहत रहे कि बहिरा रह के पढ़त है लड़कवा। तू बहरा भरा भई भैया, अब्बे कहबो यहाँ पड़ोसी लगावत छड़ावत है, लेकिन त जानत नाहीं हो, जैसे तहार बिटिया वैसे हमार बिटिया, जाने भैया। अब हम केहू का गलत सलाह ना दियबै। 2-2 बजे राती का आवत है जुआ खेल खेल के। केहू लड़कन के बस के बात है, इतनी टाइम आवे कहीं है? ये ना तो लुकुआ छिपिया रहतीन। ऐसे बहिन दुइ तीन बियाह आवा, और ये लुकुआ छिपिया के कइ दिन टाइम भवा, और ना जानी कहाँ से सनाकत पाएगा बहिनी, कैंसिल कर दी बिहावा हुआ। आओ सुनो बहिनी, एक चीज तू, मियाँ नी अम्मा बूढ़ा बुढ़ऊ रहत हैं, और बूढ़ा जवन खइहैं सिनहीन कि नकुनन चना चबुआवत हिन पतोहियन कइहाँ, जानत नाहीं हो तू। दिन रात बर्तन खट खट, खट खट, खट खट, खट खट बोलत है उनके खिया। हिया बहावा जाई, अब जेके ओसरी परी माजे के बहिनी, ते इधर बहाइया खट दानी, उधर बहाइया खट दानी। या ना तो बताए दीत तुसे बहिनी, हम ना चाहते केहू बिटियन का जिंदगी रिया का हुए। चला हो, हम ये घरे बियाह नाई करे के बिटियन के। भले बता दिहु चाची। भैया, तू तो 10 साल छोट हुआ भाई, हम चाची ना हुई तहार हम। अरे ठीक करियो बहिनी, बताइ दियो, न तो ऐसे गटई काटत हैं सबे बझाई के। त का करा जाए? चलो उनके यहाँ बता दिया जाए कि बियाहवा ना करबे। हाँ, चलो बता देब कि बहिनी हम ना करबे बियाह, हमार दूसरे जगह फिटियाई गवा है। चलो तो बताइ दियो। बहुत लुकुआ छिपियावत ही ना से सबसे ना। जब जानत ही कोई रास्ता में घरे तो काहे इतना खेल खेलत ही हमरे सबके साथ ये? अब आई मजा अब्बे। चलो, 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 देखा जाए का हुआ था इनके घर, बतावत ही तब। या भगवान, अरे जे हमरा पूते बिटिया बियाह कैंसिल करे, भावट मारे, ओकरा किरावा परे, भगवान किरावा परे, ते रियागा होई जाए, जे लगावा हुए हमरा पूते बिटिया बियाह में भावट ते। का भवा बहिनी, काहे गरियावत हिउ हो? अरे जानत नाहीं हो बहिनी, अरे जब दूसरे पुतवा बिटियन के बियाहवा नाहीं हुआ था ना, अब केहू के हुआ था त और सबका कलमस बाढ़ी जात ही। अरे केहू रियागा भई नी, केहू रस्तवा से भावट मार देनी, तेका कुकुर बिलार ना पूछे जिंदगी में यहाँ। के हुए बहिनी? अरे ई थोड़ी ना करे चाहिए रे, केहू पूते बिटिया बियाह तई में, ई कतना बड़ा पाप है हो, ई भावट मारे कइहाँ। शुरू होइ गई ललका, अब देखो कितना तेज कलमस लाग, आ जब तक केहू नाई जान पा रहा तो बहुत खुशी मना हग रहीन। बोला रे जीजी, हम सबका का करे है? उछिन होई जाए के, ते रियागा होई जाए जे हमरा पूते के बियाहे में भावट मारा हुए। हे भगवान, हे सुन नारायण भगवान, तेका पतोहे मुँह देखे रुआ जी ना कर्यो। है नाई तो दादा, अरे जब यही मेर करा जाए लाग है, तो अब टोला टाटी में केहू बियाह गवन ना हुई। आज के दौर हमरा पूते मारे है जे, और काल के दौर तेकरा बिटिया मारब हम। तेका हम बिटिया बियाह है ना दियब जिंदगी में यहाँ, जे हमरे साथ यही मेर करा जाता है। अरे घर आए बियाह लौटाई दीन गवा दादा। या सूर्य नारायण भगवान, तू ही देखा अब। आई पारिया ऊपर ते करे सूर्य नारायण भगवान, फाट पारिया। अरे तेकरा प्लास्टिक किरवा पराए। या बहिनी दखिनहा, का इधरिया सुनाई सुनाई गरियावत ही हो? का सुनाई सुनाई गरियाई था जिज्जी? अरे जई करनिया का होई ते नाई जानत है, तेकरे नाई आँखी दीदा फूटा परी गवा है, तेकरे अखिया दीदा फूटी गवा है। ते भतार काटी नाई जानत है जे अगिया लगावा है, हैं? अरे के लगावा? जे लगावा तेका हम जानित है, अच्छे तरीका जानित है। अब वह मुँह फोड़ के गरियाइत नाई है, और जब आत्मा जाई त मुँह फोड़ गरियाई बे तेका हम बताया दीत है, हाँ। एक एक ठो हम पानी पी पी गरियाई बे का जान लिए जे ई लगिया लगावा हुए दादा। बताओ ले हल दिन तारीख धरे आवा, हमरे बिटिया पूते बियाह हमरे कैंसिल होई गवा। अरे तभी तो नाई करे चाही, चाहे जे करा। करे चाही जिज्जी, करे काहे नाई चाही? अरे जे करा तो नाई जानत है, तेकरे पूत बिटिया भगवान नाई दिया है। ऐसे केहू के सथवा हुई। आज के दौर हमार कैंसिल भा, काल के दौर तेहके कैंसिल हुई, देखो। तेका पतोहे मुँह देखे रोजी ना हुई, दमादे मुँह देखे रोजी ना हुई, हाँ। ई दखिनहा कहत हीन। दखिनहा निबरा पतोहा ना हुई। अरे बहिनी, तो जाके गरियावो, ई दूसरे जगह जाके गरियावो। का कहती हमरे दुआर अब गरियावत हियो? का कहे क्यों चीज है, जे करा हुई कर्म त्या चीज ही, काहे केहू कही था है हमार? केहू नाई कहते, केहू नाव लेके नाई कहते, लेकिन जे करनिया करा हुई ना, तेका उन्हें सूर्य नारायण भगवान देखिए फाट पई है तेरे ऊपर, बताया नहीं थे, हाँ। हम तो जाता ही हन, हम तो जाता ही, का कहती केहू दुआरे खड़ी होके गरियाई भाई। लेकिन तो ये का बतिया हम पता निकाल के और देखो कल तक के काम क्या करी थे हम। काल के करी है, का हमार कइ लेबो? जाई था बहिनी ललका, हम ना तो मेरे को कचाहिन में जाई हो। जा जीजी जाओ।